हमार भैया बड़ा नीक करवा लाए हैं हो, बहुत नीक करवा है। अतना सुंदर हमार भौजी लिखिन ही कि का कहे, बहुत नीक हमार भैया करवा लाए हैं और सड़ियो बहुत नीक है। अरे दखिनाही जिज्जी, का करत हियो? अरे ई तोहार भैया करवा लाए हैं, बड़ा नीक करवा है। अरे हम सुबेरवा देखे ना तोहार भैया आए रहे गड़िया लेके, तो हम जान गए कि मनो दखिनहा जिज्जी के करवा लेके आए हैं भैया। बड़ा सुंदर करवा है और सड़ियो बड़ा नीक है जिज्जी तोहार तो, आ कुछ चुरिया उरिया सब कुछ है। आई तोहरे दोनों बिटियवन के छोट छोट भुरकिया करवा रखा है, कितना सुंदर तोहार भौजी रंगिन ही। अतना नीक तो हाली कोही के आवत नाय है, हमरे सबके तो हमार भौजी नीक से रंगी नाय पावत ही। अब तोहार भौजी कितना नीक रंगिन ही, कितना सुंदर फूल बनाए ही। अरे नजरियाए न जाए तोहार करौआ। हाँ ललका बहिनी, हमार भैया लाए हैं, सुबेरवा करौआ दे गए हैं। ये देखो साड़ी लाए हैं, कितना नीक है। अरे सब सामान हमार भैया लाए हैं, साड़ी, ब्लाउज, पेटीकोट, पेटीकोटिया ही धोतिया निचवा रखा है। बड़ा नीक साड़ी, ब्लाउज, पेटीकोट हमार भौजी दिहिन खरीद के। और चुरिया है, पूरा मेकअप का सामान है। और हमरे दोनों बिटियवन के छोट छोट करवा हमार भौजी दिहिन ही, बहुत नीक करवा हमार भौजी। देखी कितना नीक रंगे ही, देखो अतना सुंदर लागत है। अउ हे दखिनहा जिज्जी, अउ बड़की जिज्जी के नैहरवा से नहीं आवा है करौआ? हम तो नहीं देखे ना उनके नैहरवा करौआ। अरे उनके मोटकनऊ के नैहरे से निकाव करवा आई, कब्बो आवा है कि अइबे करी। अरे कुल दलिद्दर है, कब्बो करवा नाई दियत हम है। अरे बहिनी, हमार भैया तो कल ही लाइके दे गए हैं बहुत नीक साड़ी, 3000 के साड़ी है, और पूरा मेकअप का सामान है, करवा है। हमार भैया कल ही लाइके दे गए हैं, चूरा है, गट्टा है, खबहा मिठाई है, बतासा है, और अउरी मिठाई है, और लड़कन खातिर और कुछ छियाना मिठाई ला रहे, कुल लड़के खाइन ही। बड़ा सामान हमार भैया लाए हैं, दे गए हैं। चौपहिया गाड़ी बनाए के लाए रहे, एक बोरा चाउर रहा, चाउर के पिसान रहा, पिसाए के हमार भौजी दिहिन ही। बहुत ढेर सामान हमार भौजी दिहिन ही। हे ललका बहिनी, ना हो तो गोहराई बूढ़ा कहिया, अला बूढ़ा देख ले तो कहिया कि हमें नहीं देखाइन कौनो। अला बूढ़ा देखावा जाए, बड़की जिज्जी जर मरे, उनके नैहरे से ही तो कबो होते ना है। आपन देख के जरिहा हमार सबके देख के, ला देखावा जाए, गोहराई बूढ़ा कहिया। अरे बूढ़ा, बूढ़ा हो, अरे हियाँ आवे, हमरे नैहरे से सामान आवा है, देख लियो, या करौआ आवा है, आओ देख लियो, ने कहबो कि नाई देखाइन ही। हाँ, हाँ, जिज्जी, गोहराओ, गोहराओ दखिनहा जिज्जी। अरे बूढ़ा देखाए, अब मोटकनो भैंसियो देखाए, उनके नैहरे से नहीं तो कब्बो आवत ना है, भला हमें सबके देख के जरे तो खूब जारा जाए ना। अरे का हुआ दुल्हनिया, का करे गोहरावत है सब में? अरे अम्मा, गोहरान है कि हमरे नैहरे से नी करवा आवा है, देख लियो, या साड़ी आवा है, 3000 के साड़ी हमार भैया लाए के दे गए हैं, सब मेकअप के सामान धरा है, लाए हैं। अब दो ठो हमरे बिटियन का छोट छोट करवा है, चुरिया है, सब सामान हमार भैया लाए के दे गए हैं, ले देख लियो। अरे हाँ रे दुल्हनिया, तोरे नैहरवा से तो बड़ा सुंदर करवा आवा है, सड़ियो आवा है, कुल सब सामान आवा है तोरे नैहरवा से नी। अरे छोट छोट दोनों बिटियवन के करवा आवा है, कितना सुंदर लागत है। तोर भैया बड़ा नीक करवा देहिनी। ए कुल क्या रंगा है, तोर भौजी रंगिन ही, बड़ा सुंदर रंगा है। हाँ अम्मा, हमार भौजी रंगिन ही, हमार भौजी बहुत नीक रंगत ही, हर साले ऐसे रंग के देत ही, बहुत सुंदर रंगत ही हमार भौजी। अरे अम्मा, कुल हमरे नैहरे से नी बड़ा सामान आवा है, कुल धरा है। चलो देख लियो, करवा है, सब सामान है। 3000 के साड़ी, बहुत नीक साड़ी है, कुल चुरिया बिंदी है, सब पूरा मेकअप का सामान हमरे नैहरे से नी आवा है। हमार भैया लाए हैं, कल ही दे गए हैं। अरे चलो ठीक है दुल्हन, नीक है। और ओकरे मोटकी के नैहरवा से कुछ नहीं आवा है? मोटकी नहीं देखाई, तोरे सब तो देखावत ही, मोटकी नहीं देखावत ही, कहाँ धरे ही? अरे अम्मा, तू जवन बात कहा थे, उनके बड़की जिज्जी करे कब्बो आवा है कि अइबे करी? अरे कब्बो उनके खियाँ से नैहरे से नी करवा घुघरी नहीं आवत है, कौनो चीज नहीं आवत है। तो अब नवा नवा में लइहे करवा दे, बुढ़ाई गई तब नवा रही तब देबे नहीं की ना, पुरन के लइहे करवा दे। करवा दे में है पैसा लागत है, भर्ती लागत है, सब सामान दिए पड़त है बहिन बिटिया के, वैसे नहीं हो जात है। उनकी अटबे न करी तो मैं का दिया है? हाँ, तब और का अम्मा, अरे 4-5 हजार रुपया लाग जात है बिटिया बहिन के यहाँ दिए में यहाँ। अब देखो 3000 के साड़ी है, तमाम सामान है, अम्मर मिठाई, फर फूल लेके आवत हैं, फिर जाए लागत हैं भैया तो बर विदाई दे जात हैं 1000-2000 रुपया। तब लागत नाई है, 4-5 हजार रुपया लाग जात बहिनी बिटिया के करवा घुघरी लइके जाव दिए तब। तब वह दलिद्दर हैं भला, तना खर्चा करिहैं। अरे बड़की जिज्जी 100-50 रुपया के धोती लइके पहिर लिहैं, लेकिन उनके नैहर से पइबे न करिहैं, तब का करें? जा भगवान, यही कुल दिना सुनवावे के रहा, का करी? हमरे नैहरा वाले नाई देते, हमार महतारी नाई कहती, 200-300 के धोती ले जाई बहाई दी, का करी? अरे एक ठो हमरे भाई रहे तो परदेस बिराजत है, मेहरारू लिहे आपन, हमार पुरनिया महतारी ही, कहाँ से लावे दई जाए बहिनी, का करी? अरे देवरानी हुए, ऐसे में देखो कस ताना बोली मारत ही हमें। हमार बाप महतारी गरीब है, नाई दे पावत है, तब देखो कस ताना बोली मारत है। आ हमार ठो भाई परदेस है, नाई कहत है कि हमार भौजी वहीं लिहा है, नाई कहत है कि देसे परदेस से भला 1000-500 बहाई दे बहिनिया, हमार तिवहरिया लइके पहिर ले हकै ना। बहिनी का करी, हर साल रस्ता में निहारित है कि हमार भैया के जानी करउआ लइके आवे, के नहीं घुघुरिया लइके आवे, तकतई रह जाइत है बहिनी, हमार भैया नाई लावत है कौनो साल। अरे ओकरे मोटकी के नैहरे से कब्बो नाई आवत है, सही कहत हो। का करे, ओकरे अटबे न करे दिया है का। अब देखो तोहर जगह केतना सामान आवा है, केतना नीक करवा है, पूजबो तो सबे देखिहैं टोला भरे के मनई कि हाँ करवा इतना सुंदर है। अरे छोटका मझिला, काव तोरे नैहरे से नहीं आवा है? ला हमहू तनी भर देख ली, कौन मेर सड़िया है, कुल मेकअप के सामानवा कौन मेर है, करवा कौन मेर है, ला हमहू तनी भर देख ली बहिनी। हाँ जिज्जी, देख लियो, ई का है कुल धरे हन, बटोरे धरे हन, ये देख लियो। अरे का करबो, तोहरे नैहरे से नहीं तो कब्बो आवते नाई है। हमरे सब के देख के जियरा मनाई लियो, तोहरे नैहरे दलिद्दर है, कब्बो देते नाई है, तो का करबो, हमरे सब के देख के जियरा मनाई लियो बड़की जिज्जी, लियो देख लियो, अखिया खोल के देखो बड़की जिज्जी। का करी बहिनी, हमरे नैहरे से नाई आवत है करवा घुघरी, तब सभे देवरानी भर ताना बोली मारत ही, का करी, सबके सुन लीत है बहिनी, का करी, जब हमरे नैहरवा दलिद्दर है, नाई दे पावत है। हमार ठो भाई देस परदेस है, भौजाई लिहा हुए पड़ा है, नाई कहत है कि हुए से नी दे दिया करी बहिनिया कहिया। हर साल जब त्योहार नकचात है तब रस्ता वही ताकित है कि के जानी हमार भैया असौ लावे करउआ दिए, के जानी हमार भैया असौ लावे। तकते रह जाइत है बहिनी, सबके भैया आवत है करवा घुघरी दिए, हमार भैया नाई आवत है, का करी बहिनी? अरे सबके नीक से करवा घुघरी मनी, हमार वैसे ही नीके बेकार मन जाई, का करी? भगवान हमार रही बतवा अमर रखें, जवन 100-200 के हमार मरचेधू साड़ी लाई दे दिया है, हम पहिर लीथन वह। हमार भगवान रही बतवा बनाए रहें, ऐसे पूजे के यहाँ रोजी करें। और वही धोती कपड़ा मिले चाहे ना मिले, हमार मरचेधू जवन दे हैं वही में हम खुश हन। पुरान धुरान जवन पाइथन तवन पहिर के पूज लीथन। हमार भगवान आही बतवा बनाए रहें, सबके भगवान भला करें, उनके पीछे हमरो भला करें। अरे हे दखिनहा जिज्जी, अरे ले चलो कुल सर सामान धरो घर मा, नहीं बड़की जिज्जी टक्का लगाए तका करिहैं, नजरियाए दिहैं। औरो कोई आई तो तोहर करउआ नजरियाए दिहैं, इतना सुंदर, इतना निक साड़ी है, सबे नजरियाए दिहैं। ले चलो घर मा धरो। का करें बड़की जिज्जी के रे, अउतई ना, उनके सोग सामान है, देखो कस मुँह लटकाए खड़ी ही। सुन लेतु चौथ महाराज हमारी अरजिया, चले आवे भैया हमरे घर का, हमरे घर का। सबके भैया लावे करवा घुघुरिया, हमहू तो रहिया निहारी। हे करवा चौथ महाराज, चले आवे भैया हमार, चले आवे भैया हमार। हे चौथ महाराज, हमरो अर्जिया सुन लेव, कौनो ओर से हमरो भैया आई चला आवे करउआ लइके। अरे थोरे सामान लावे, 200-400 के साड़ी ले आवे एक ठो, थोरे सामान लइके चला आवे, सबके मुँह में हमहू देखावे लायक रही बूढ़ा कहिया। सबे देखावत ही, बोली बोलत ही, का करी, अंदर अंदर से घुटी थन, मरी थन। हमार भैया नाई लावत है कौनो साल, हमें कवन आशा है? हमार भैया का करे लेके अइबे करिहैं दिए, देश परदेश है, हमें नाई दिया है। ऐसे जीव मनाए लीथन, जल भर के पूज लीथन बहिनी, का करी? अरे तो मर्दे के बोध हुए, हमार भगवान अहि बतवा बनाए रहे, हम ऐसे जले भर के पूज लिया करबे, हमार भैया नाई देते हैं तब का करी? हे बड़की अम्मा, अरे वो मामा आवत हैं। देखो बहिनी, ये तो तब तो लड़के बोली बोलत हैं। अरे कल्लू भैया, जब तोहार सबके मामा आए के करवा दे के लौट गए, तब अब कवन मामा आवत हैं भैया? काहे इतना बोली बोलत हो? अरे बड़की अम्मा, हमार सबके मामा तो आए के दई के लौट गए करउआ, और तोहार भैया आवत हैं बड़की अम्मा। आय, अरे कल्लू भैया, ई का कहत हो। अरे भैया, मजाक ना करो ना, हमरे हार्ट अटैक आई जी, अब्बे हम मर जाबे, ना कहो भैया। अरे नाही बड़की अम्मा, हम झूठ नाही बोलित हन। अरे तोहार भैया आवत है, बहुत ढेर कुछ सामान मोड़ो लाद लेके आवत है बड़की अम्मा, वो देखो आवत है। अरे हे देखो, अरे तो हमार भैया आइ गए हो देखो। अरे सब कहते ही रहे कि ना आए, हम तो करवा चौथ महाराज के मनाए, हमार सुन लीन, बहुत जल्दी हमार अर्जी लाग, हमार भैया आइ गए। अरे बहिनी, काहे इतना परेशान हो? कहूँ तोहार भैया ना आए हैं? वह चल के देखो, कुल तमामन सामान लेके आए हैं, गाड़ी भर के सामान। अरे भैया, कब्बो नाई आवत रहे हो, तो हम का जानी कि हमार भैया आज आई जइहैं, कब्बे से ना अगुआरित हन भैया। अरे बहिनी, हम हियाँ ना आए रहेन, हम परदेस चला गएन हा, तब का करी? अब परदेसवा से नहीं आएन है, हम कहेन जाई अपने बहिनिया के यहाँ करवा दे आई। तो एक गाड़ी भर के सामान लाएन है, सबका खरती साड़ी लाएन है, कपड़ा सब लाएन है, लड़कन बालन के सबके लाएन है, जीजा खरती लाएन है बहिनी, और तोहरो लाएन है, करवा लाएन है, चूरा बतासा, कुलमर मिठाई, बहुत सामान लाएन है बहिनी। चलो वो घरे देखो, घरे धरे आएन है। अरे हमार बिरना रे, आहा, अरे हमार बिरना रे, आहा, अतना दिन होइ गए ना आयो रे बिरना, आहा। अरे बहिनी, ना रोवो। अरे का करी, जब हम परदेस रहेन, नाई आई पावत रहेन। अब आएन है, सब सामान लेके आएन है बहिनी, रोवत काहे ही? रोवो ना। अरे हमार बिरना, ताकत ताकत अखिया तकते रह जाए रे बिरना, कौनो तिउहरवा के रे नाही आवत रह्यो रे बिरना। सब देवरानी सासू ताना मारत रही रे दादा, आहा। अरे बहिनी, जिन रोवा बहिनी, जिन रोवा। हम अब हर त्योहार के आइब, हमसे गलती होइ गवा जब हम ना आइ पाएन। अरे बहिन बिटिया के यहाँ त्योहार के जरूर पहुँचे के चाहे, चाहे कुछो ना ले जाओ, लेकिन त्योहार के दिन उनके मुबारक जरूर पहुँचो। बहिन बिटिया का बड़ी आहक होत है जब ना जाओ तो त्योहार के दिने। हमार बहिन 10 साल होइ गया आवत जात भैया, हम करवा घुघरी अपने बहिन का नाई दई पाएन है। हमार बहिन बहुत रोइस, बहुत परेशान भय। अब हम लइके आएन, अब हम हर साल लइके आइब करवा घुघरी, चाहे जहाँ रहब, त्योहार के दिने अपने बहिन के यहाँ जरूर आए के दियब हम। अरे दखिनहा जिज्जी, का होइगा? अरे दादा, हमरे सबके मुँह म तो खपरी पुअत उठा। अरे हुआ देखो, बड़की जिज्जी के भैया आए हैं, गाड़ी भर के सामान लइके आए हैं। अरे हमरे सब तो देखौते ही रहेन यह बूढ़ा कहिया, उनके भैया तो आए गए, बड़ी सामान लाए हैं। हमरे तो खपरी लाग गा बड़की जिज्जी के देख के। अरे ललका बहिनी, अब का करा जाए? अरे हम तो सब जानत रहनी कि बड़की जिज्जी के कब्बो नाई आवत है, नाई आई हैं। अब उनके भैया बम्बई रहे, बम्बई से ही आए हैं करवा लेके दिए। और चौपहिया गाड़ी लेके आए हैं, भर के गाड़ी सामान लाए हैं, सबका खरती साड़ी लाए हैं। देख लियो, हमरे सबके बड़ी गलती होइ गई जब बड़की जिज्जी के बेइज्जती किहन, ऐस नाई करे चाहिए हमरे सबका। अरे दादा, बड़ी जेठानी हुए हमार सबका, हमें सबका माफी मांग ले चाहिए। अब गलती होइ गई, उनके इतना बड़ी मान सम्मान चला गए हमरे सबे। अरे दखिनहा जिज्जी, का करा जाए, बड़की जिज्जी के हमसे बड़ी अपमान कीन गवा, बहुत अपमान भवा बड़की जिज्जी के, हमरे सबका माफ ना करिहैं बड़की जिज्जी। अरे हमरे सब तो थोरे थोर देखावत रहेन, तनिका तनिका आवा रहा, बड़की जिज्जी के देखो पूरा गड़िया भरा है, लाद लेके आए इनके भैया दिए।